एक काम करा। हाँ। हल्दी चला, ओठिन सब लखत हाँ। अरे, तै सुन, सुन, सुन। या। का बा भैया? नहीं, हमू कहाँ भगा जाता है? भैया, तुहिन तो कहा जा, हल्दी ले आवा। हल्दी लेता आवा? लेट होता है। हाँ भैया। लेट होता कहत ही। माथा खराब है। का बा भैया, अब का बा? का बा, काहे मारता है? मारे है दिमागवा चुन ले है हमार तू। एक तो इतना धाने में घास हुई है, निरावत निरावत जीव उबियाइ है, ज्यादा मूड खराब है, लाव मीरा कहा त धै दिए बर ये सब धान सान होइ जाए छुट्टी। ए भैया, कहो। अरे सुनता कि नाही? ला, दिमाग खराब। ए धान के निरवैया। का बा भैया? कहा थी घरे, जो ना घरे गैस खतम होइ गया है। भैंस खतम होइ गया है? अरे अबे तो आए तो कोयर ओयर अच्छे से खात रही, कैसे भैंसिया खतम होइ गई भैया? भैंस नहीं, गैस। हाँ तो चिल्लात काहे है, हमका सुनात है, पता है भैंस खतम होइ गई है। हाँ। हाँ। हाँ तो चलो का भरावे क्या है? अरे पगला, भैंस ना, गैस। अच्छा तो ये काहे चिल्लात है? सुनात ही गैस खतम होइ गई है। अरे तीन दाँव चिल्लात ही, सुनत है ये नहीं ना। तो ये बतावा, जब तनी के धीरे न बोला। अच्छा। हाँ। एक काम और है, सुनता है? का भा? निहोरे हियाँ निकसना हुआ है। देखा बहकरा, एक बात तोसी बता दी। का भा? एक बार हम सिंहासन बैठा ही, हम बार बार ना बैठब। हम सिंहासन बैठ के पछतात ही, ठीक है? सिंहासन? अरे और का, एक दाँव सिंहासन बैठा ही, अब हम बार बार सिंहासन ना पगला गया है का तू? फिर काहे मारता है? निकासन बतावत है, निकासन है निहोरे हियाँ। हाँ, तो काहे नरैया फारता है, निकासन है, सुनत ही। हाँ। ऐसा लागत है हम जना बहिर ही बतावत हाँ। आई वह हइये है तू, 20 दाँव चिल्लावत है। कहा था आम तो ओकरे बाद सुनता है मिली तू। अच्छा, चला ठीक है, चला गया फिर। हाँ। चला फिर। आवा। एक काम और सुना पहले, ए मुलखा, नेवता से लौटे के बाद घर से ले ला कुदार जो नाटा कौन गोड़े का है। एक बात बताई भाईकरा। हाँ। चाहे नेवता हमका लिया चले, चाहे जिन लिया चले, तो? लेकिन हम केहू उधार मांगे ना जाबे, ठीक है? अरे बहिरा राम, उधार ना, कुदार कहा तही लाल, जो ना लेता कौन गोड़े का है? हाँ, तो इतना चिल्लात काहे है? हमका सुनात है। अंटक बंटक सुनत है तू सब। चला ठीक है, गोड़ देबे कौन? चला। जल्दी चला। ए भैया, ए, ए, हे। कहती भैया, ये रस्तो ठीक है यार? यार, हमका का पता तहार चेहरवा नीक है कि ना? घरे तोरे शीशा उशा है कि ना? शीशा देख के निकले के चाही। भैया, ई रस्तवा कहत है ठीक है कि ना? यार, देखा हमका गरिया है जिन, तो कितनी बार कहत ही ना, जाके देख के बस घरे शीशा देख लिया, नीक है कि ना तहार चेहरवा। भैया, दोनों कैनो से बहिर रहा तू। यार देखा, हम तोका बताइ दी, हमका गरिया है जिन, नलवा गहिर है कि ना, हमका का पता, जाके देख ले, कूद जा, जा। हे भगवान, कौने बहिर से पाला परिया है? तो हमका एक बात बता दी, गाली जिन दे हमका। कौन गाली देते हैं? कौन गाली देते हैं? कौन गाली देते हैं? पता? कहा था होश में बात करे। कैसे होश में बात करी? उठ पहले। एक बात बता दी, हम बार बार कहते, हमका गाली जिन देहा तू। समझ में आए? समझ में आए? समझ में आए? अब समझ में आए? हैं? हाँ, अब का भा? अब काहे माफी मांगत है? अबे तक बहुत गरमात रहा, अब जान गया ना, फटी। हे भगवान, पगले पगले रहबे तू। हाँ, समझ गया न बच्चा, अब माफी मांग के भागत हैं। अब वहीं सारू माफी न मांगत हो तो कहीं लतिया के मारी दास। हाँ बा, कहाँ भागत है बा? ये तो बहिरे बलाए के चक्कर मारे है, एकदम हमारे माथा खराब हो गया। 1 घंटा लगत है, देखा नहीं पड़ता है। लेटे होत है, या देखा नहीं, हाँ भाई कहीं। ई बतावा, का करे लाग गया तू? भैया, हम कुछ धरत उरत ना रहे। फिर भाई मारा उल्टे सीधा बोलता है, कहा तो का करे लाग गया? भैया, हम कहा थे कुछ धरत ना रहे ना, कुछ ना धरत रहे भैया। दिमाग खराब है का तो है? का भा, काहे अब मारता है? कहा तो का करे लाग गया है? हाँ, तो ऐसे पूछ लेना, का करे मारता है? अच्छा, चला फिर। हाँ, एक काम करा। हाँ। हल्दी चला, ओठिन सब लखत हाँ। अरे, ए, तै सुन, सुन, सुन। या। का बा भैया? तै हमू कहाँ भगा जाता है? भैया, तुहिन तो कहा जा हल्दी ले आवा। हल्दी लेता आवा? अरे, तुहिन तो कहा बैठे से पहिले का, कहा जा हल्दी ले आवा। हल्दी चले कहे तोहका हम। कितनी बार हीरा राम, इहे सुनाता तोहका? हम कितनी बार कही थे, तनी तेज बोला करा। चला उठावा, चला। चला, अरे हाँ, बैठा। माथा खराब हो गया है एकदम। आवा, बैठा। जू भी आए ले, का नहीं कब तोहार संगत छूटे हमारे। दोषी। भला बतावा, साइकिल पंचर कर देहा। और ओकरे बाद रेघत हा तू। लेट होता हा। हाँ भैया। लेट होता कहत ही। ये माथा खराब है। का बा भैया, अब का बा? का बा, काहे मारता है? मारे है दिमागवा चुन ले है हमार तू। तुहिन तो कहा लेट जा, हम लेट गए। बहिरऊ राम, लेटे ही नहीं कहे है। तब का कहा था? लेट होता है चले खाती। ठीक है तोहका हम। तो कही तोहका तनी तेज बोला करा। तेज बोला करा, जल्दी चला। चला। भगवती गाड़ू, यह है सहूर तोहरे? बैठा। धनसा गाड़ू। ई घरे के रास्ता समझ ले, कार बीच रास्ता में खड़ी करे बाटे। एमू सुना? नहीं, का बा? ज्यादा टर्राजी ना, चक्को खोल के बेच ले, पी ले दारू। दारू पी ले तो हाँ। मार की बना दे भंगी। मालिक वाला समझो ना हमका। नंगी होंगी हो, बात जिन करे ना, बहुत मार बहुत मारा जाबे। इतना मार, ये मतलब बाप रोड समझ ले है, यहाँ सुआ तक जहाँ मर्जी कहा तहाँ खड़ी कर देबे। दारू बेचता है मुँह बा जोन ना, मारा जोन थवेड़ा ही गिर जाबे ही। अरे अगड़ी ले पिए को तो। ले ले, आवा। लड़क ना, अगड़ा कहत ही है। अरे ना, जहाँ चला जा, चला जा, ठीक है, बाप के रोड ना समझाएगा। पहले एक चीज और सुन ले। का बताए? जितनी दूरी गाड़ी तोहार है, उतनी जगह तोहार है, जितनी दूरी हमारी, हमारी जाता है। हमार ना बा, आधी तोहार है, ठीक है, बीच रास्ता हम जाते, ओकी जाबे नहीं, मार के भाई, पड़ा। हाँ, तो कहे चढ़ा होता है, क्या ना, हुल हाल दे भाई, तुरंत एको मिनट देर लागे। देखा था, बॉडी देखा था? देखा था? अरे, मच्छर इस बॉडी, यही देखा। या देखा या। इतना तगड़ा झूलत है जैसे ऊ। चला, चला, चक्कर में चला, आवा। ये आवा। निकल ले, निकल ले चुप्पे। आवा, चला। जा तो ये। हाँ ना, सब खोल खाल लेबे हम, बता देते ही हम। सपने में न पाउबे। भाग चल, भाग चल, जल्दी भाग चल। हे भैया, हे रुका। हाँ भैया। कहते भैया? हाँ। हमका रास्ता बता दे, ई रास्ता सही है? रास्ता भैया, हम तो, हमें जान में सब सही है। हैं? हाँ। हमका रोडे पे जाए के रहन है। रोडे पे? हाँ। भैया, तोका हियाँ 3-4 किलोमीटर जाए के पड़े। 3-4 किलोमीटर? हाँ। चल तो छोड़ देते फिर। भैया, मेरे पास इतना समय ना है। अरे यार भैया, यार 3-4 किलोमीटर यार कम ना होत। भैया यार, तू ही चला जा, जो ना तुम दूर जा, थक जाबे कि नहीं? 3-4 किलोमीटर का कच्ची नहीं है पूरा यार। नहीं, पक्की हुआ आगे। हाँ, तो पक्की जाएंगे, पक्की कहाँ बाटे, कितनी दूरी? ये पक्की ज़्यादा ना, 100 मीटर है। 100 मीटर? हाँ। मतलब रास्ता एकदम प्लेन है ना, कतहूँ गड्ढा गुड्ढा ना आया है? ना भैया, एक बार ट्रैक्टर फंस गया, वहाँ कतहूँ गड्ढा हो गया बा। हाँ। हाँ। ये भी ना कि यार भैया, फोर व्हीलर ले यही यार। फोर व्हीलर ली ना? हाँ, जाए ना पावत ये है। मतलब फोर व्हीलर में चार चक्का? और कौन है चार चक्का? नाही, ये ऊपर का कोई जैसे डाला होत ना चार चक्का। तो वो तो यार फोर व्हीलर है भवा। अच्छा, फोर व्हीलर ना है, हम तो ओकर डाला जानत रहे हैं। चला ठीक है, सही है ना? हाँ, उस पर चला जे। चला ठीक है। ठीक है, जा।